का होइ गया अब? हैं? बाबू तो यार अभी नहीं खांसत रहन, कहाँ चला गए? वाह, चला गए। अरे बाबू, हियाँ आ गया खांसत ओंसत। गायब होइ गए। हम तो बाबू से परेशान होइ गया ही, डॉक्टर के फोन लगाइन के पड़े। हेलो, चड्ढा लाल डॉक्टर भैया। हाँ डॉक्टर साहब, अरे हमरे बाबू खांसी होइ गया है, तई चला उतन देख लेतेन। अरे तई तू नाहीं खांसत आए, हियाँ से खांसत आए तो 1 किलोमीटर दूर तक गिरत आए। हाँ, हाँ, जल्दी आवे। यार, के फोन करत है? हाँ भाई, हाँ यार, आवत रहे, तोहरेन कह दिया। चला ठीक है, तो दुआरा आ जा, तो बाबू के देख लेते हैं। हाँ, हाँ, आवत है। ठीक है। वाह, बाबू गएन। डॉक्टर साहब यहाँ हैं। कहाँ गएन यार तोहरे बाबू? वाह गए, पहुँचा हैं। अरे यार, अब तोहरे बाबू कहाँ गए? हम तो बाबू से परेशान होइ गया ही। वाह गए। हम तो परेशान हो गए। अरे यार, हम तोहरे बाबू से नहीं परेशान हो। या बाटेन। अब कहाँ गए? कहाँ गए यार? वाह गए। अरे डॉक्टर साहब, कौन खांसी होइ गई है? यार, हम तोहरे बाबू से परेशान हो गए। अरे थक गए एकदम, या बाटेन। वाह गए। अरे या है। अरे यार, हम तोहरे बाबू से परेशान हो गए एकदम, जान ले। अरे डॉक्टर साहब, हमरे बाबू के ऐसे कौनो गोली देत्या कि जिंदगी भे ना आवे खांसी। एक्के गोली है, अब वही इलाज कर पाए, जान ले, वही ठीक है। ठीक है, दे दे, वही गोली दे दे। हाँ डॉक्टर साहब, यहाँ है। खत्म, बाय बाय, टाटा। अरे बाबू हो, अरे डॉक्टर साहब, कौन गोली दिया कि हमरे बाबू मर गए का? अरे यार, इनके कहो खांसी ना आए, कौन गोली दे?